पुदीनवै के चटनी खबै मोरे राजा, पुदीनवै के चटनी खबै मोरे राजा, लिया दी बजरिया से खबै मोरे राजा, पुदीनवै के चटनी खबै मोरे राजा। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाई, लाइक और कमेंट तो जरूर कर दिया जाई। अरे बड़की अम्मा, बड़के पापा तो चला गई बाटे बम्बई, और तू कहत बाटी बजरिया से लाई दा पुदीना खाबै मोरे राजा, तो किए लेके आई? बड़के पापा बम्बई से अइहैं तब जइहैं बजारी से ना लेके अइहैं। अरे भाग जाओ, दहिजरू पुतो नहीं मारा, अबे टूट जाबो। ठीक बाटे, हम गाना गाइत बाटे ना, हमने कही बाटे कि आवे बम्बई से ना, और जा लेके आवे बजारी से ना पुदीना, वो तो गाना एक ठो आके हम तो गाए हन गाना हम। अरे नाई बड़की अम्मा, हम्मे लाग कि कौन पता बड़के पापा आवत हो बम्बई से ना, तो यही नाते गावत वावत हो कि मोरे राजा लाई दा पुदीना उदीना। अरे हाँ, हाँ, दहिजरू पुतऊ, तुम्हें तो बहुत लागत बाटे। कमाए नाई जा सको तो कहूँ खाली खाल सत्यार बैठा घरे खा हुरो। हाँ, और कुछ नाई। अरे भागो भला बड़की जिज्जी, तुहू ओकरे बाती लेके चलत बाटियो। उ तो कुछ भी बोलत रहत बाटे। इतना बढ़िया गावत रहियो, इतना नीक लागत रहा, तनी सा दो चार टूक और गौतियो। अरे हाँ, हाँ बहिनी, सुनाइत बाटे, सुनाइत बाटे ना, तनी सा याद कैली तो। कि हरे रामा सावन के बरसे बदरिया छमा छम नाचे रे हरी, कि हरे रामा सावन के बरसे बदरिया छमा छम नाचे रे हरी, छमा छम नाचे रे हरी, छमा छम नाचे रे हरी, कि हरे रामा सावन के बरसे बदरिया छमा छम नाचे रे हरी। या लियो, अबहीं तक गावत रही कि पुदीना मंगाई दा, अब गावत बाटी कि सावन में बरसे बदरिया। मने सावन कब का निकल के बाटे, अब तू गाना गावत बाटी सावन वाला, ई मेर गाना वाना गाई जात बाटे। अरे दहिजरू पुतऊ, भाग के चला जाओ ना, ये चप्पलवा निकाल मारा 50 चप्पल, ठीक बाटे, बहुत मूड खराब कर दे बाटो, कछुआ दे दे तू, चला जात बाटे वहाँ से कि नहीं? अरे हे कल्लू भैया, तनी सा चला जाओ, देख आओ तोरे पापा कहाँ बाटे, कब का गए बाटे घर से, लेकिन वहीं आइन नहीं, अब बाजारी जाए बाटे, जा सब्जी उब्जी ले आवे, कुछ बाटे वाटे नहीं बनी गाओ। ए काकी, देखो हम जाब वाब नाई, ठीक बाटे? कब्बे से नाई तोरे सबसे मांगी बाटे, 5 रुपया दे दियो, 5 रुपया दे दियो, जाई कुछ खाए पी ली, लेकिन तो कछुआए बाटे, तोरे सबसे कुछ देत नाई बाटे, कब से रबीत बाटे हम। जाओ दहिजरू पुतऊ चाहे उखड़ पड़ो ही, लेकिन कछुआ हो ना बोल बोल कहिया, ठीक बाटे? तो का बैठा रहेगा तो बैठा, लेकिन बोल ना पटर पटर। अरे छोड़ो जिज्जी, रह दियो का बैठा रह दियो, तू लड़कन के मुँह लागत बाटे, पता नाई कानी काओ। अरे ई का मटकना बच्ची, कहाँ चल देवी मुड़वा पहिया टोकरी ओकरी लादे फाने? आओ तनी सा बैठो, सुताई लियो, फिर ओकरे बाद जाओ आओ। अरे जिज्जी, का बताई, अब जात रहनी खेतवा करिया, थोड़े सोचन की जाई सब्जी उब्जी तूर लाई, संझा होत बाटे, बनाओ ना कहिया, तो हम कहन चली चली, तो वही जात रहन खेते में यहाँ सब्जी उब्जी तूरे। अरे भागो भला बा बहिनी, अबहीं बहुत समय पड़ा बाटे, आओ थोड़े के बैठो, बड़ा दिन होइगा तुमसे बोले न बतुआने नाई, आओ बैठो, फिर ओकरे बाद जाई, बस लोग तूर लाई, कौन यहाँ बहुत लेट होत बाटे। अरे नाही, नाही जिज्जी, घरा बड़ा काम पड़ा बाटे, पूरा कमवा वैसे वहीं पड़े बाटे, गए रहन सोए, और सोए के उठेन तो देखेन कहन कि लेट होई गए बाटे, चली पहले सब्जिया तूर लाई, फिर ओकरे बाद आके यहाँ जल्दी जल्दी कमवा निपटाई लेबे। अरे तो कहाँ गए तोरे छोटकी? छोटकी तो बाटे, वो तो घर कमवा निपटाई ली। अब जाई तूर लाई तू, तब तक घर कमवा कई के रखे रही, जात बनो है तो रही, आओ बैठो थोड़े कहिया। अरे अब तुमसे का बताई बच्ची, लड़ झगड़ कहिया और चली गई हमसे नैहरे। बताओ, खाली खाल दिन भर सोते रहत रही, ना कोनो काम करे, ना कोनो धाम करे, तो होई गए झगड़ा वही कलिया और चली गई नैहरे अपने भाई के बुला के लेके ऊ। अरे हे मोटका बहिनी, तोहरे घर के सबके घर नाई हो जाई हो, जस तोहरे देवरान जेठान मिलके एकदम रहत ही जैसे बहिनी अस, वैसे सबके घर के नाई रहती। बताओ, हम रहू पाले जवन भी हमार देवरान पड़ गए कि का बताई, हमार तो एकदम करम फूट रहा कि ऐसन देवरान हमरे साथे पड़ी। अब बहिनी तुमसे का बताई हम, हमरे जीव के एकदम से ना सांसत बाटे। अब तनिका भर लेट हुई तुरंते बूढ़ा चिल्लाए लगी है। अब एकदम से ना हमरे ऊपर पूरा काम धाम पड़ा बाटे, बर्तन वर्तन कुल ऐसे एकदम घरा पड़े बाटे। का कही तुमसे अब हम, एकदम से ना हमार तो जीव के सांसत होई गए बा। अरे तो बहिनी, तोरे बूढ़ा तो वही काम करे लायक बाटी का, बूढ़ा नहीं कोनो कमवा वमवा करावत बाटी? बूढ़ो से ना कह दिया करो, जब तोरे छोटकी नहीं बाटे तो कोनो काम में हाथ वाथ बटाई लिया करे, मोहार द्वार तो बाहर लायक है ये बाटी, मोहार द्वार तो बाहर दिए। अरे हे चंपा बहिनी, तुमसे का बताई अब, का बूढ़ा का हमरे छोटकी, एक्को तरिन नाई करा चाहत ही कि एक्को तरिन उठाई दी। पूरा कमवा हमही करे के पड़त है। एक तो घर के बड़ी पतोह बाटी हम, घर के बड़ा बाटी, यही के नाते हमही कुल कमवा करे के पड़त है। पूरा जिम्मेदारी हमरे ही ऊपर बाटे, एकदम जीव के सांसत भय बाटे। हमरे यह मना कहा थे कुल छोड़ छाड़ के भागी नैहरे, लेकिन ई डर लाग रहत बाटे कि अब भाग जब नैहरे तो कहूँ हमरे बुढ़िया पूरा धना जायदतिया हमरे छोटकी के नाम लिख दिए। अरे हे काकी, तुहू ये लोग के झमेला में ना पड़ो, जाओ तूर के लेके आओ अपन सब्जी उब्जी, नाई तोरे बूढ़ा अब्बे जान पइहे कि मोटका से गप सप करे लाग रही हो, तो अब्बे तहार दाना पानी एकदम से ना उठ जाई, तोरे जीव के नरक हो जाई, एक बात जान लियो। अरे सहिए कहत बाटो कल्लू भैया, एकदम सहिए कहत बाटो। हमार बूढ़ जौन में मिली बा, हम्मे एकदम से ना डाइन बाय डाइन, हमरे जीव के नरक करे रहत एकदम से ना, ना एको मिनट सोए बैठे दे, ना एको मिनट आराम करे दिए। अरे हे मटकना बच्ची, इतना टेंशन लेके ना चलो हो, इतना टेंशन लेके ना चलो ना, यही उमरिया में इतना टेंशन लेबू तो बुढ़ौती में तोरे ना नरक हो जाई, जान पायू? आओ बैठो थोड़ी देर, अब्बे काम धाम तो होबे करी। अरे ये जिज्जी, बैठे नाई, ऐसे खड़न बाटी, खड़न ठीक रहबे। अब रुकिन के बाटी तो का एक ठो गाना वाना सुनाई दियो, सुन ली थोड़े, कहिया दिला का सुकून तो मिल जाए। अरे हाँ, हाँ, हमरे बड़की अम्मा के गाना सुनकर एक से एक लोग कोमा में चला गया। कवन सुकून पड़ा बाटे, सुकून तो हेरत बाटिउ। ए हे दजुर पुतऊ, तू चला जाओ यहाँ से, भाग के चला जाओ, कचुआई दिया बाटे दिन सना। अब वही लगे मार मुखरिन पड़बो। अब एमे गलत का बाटे? जवन बोलन सही है तो बोले बाटे, एमे गुस्सा करे वाली कौन बात बाटे? लियो दजुर पुतऊ, बड़ा दिन होई गया रहा, तू हमरे हाथ से कुछ खाए पिए नहीं रहे हो। अब पाई गया बाटे, अब सुधाई गया बाटे, कुछ दिन तू शांत रहबो। अरे हे बड़की जीजी, छोड़ दियो, छोड़ दियो, लड़का बाटे, मान लियो कुछ गलते बोल दीस तो कौन भगत गईस? अम्मा मारी बाटे बड़की अम्मा, अम्मा आज पापा से हम कही बाटे कि अम्मा मारी बाटे खूब कस के, कस के। जाओ दजुर पुतऊ, चाहे अपने दादा से कहो, चाहे अपने बाबा से ना कहो, जैसे मर्जी कहे कैसे कह दो, जाओ। अरे जिज्जी, अरे जिज्जी, छोड़ दियो, छोड़ दियो, लड़का बाटे, कुछ गलत बोल दीस तो कौन भगत कह दीस? अब वही कौन ओकरे अंदर समझे बाटे। अब बताओ, बोलिन दीस तो का कह दीस? रहाई दियो, ना मारो, रहाई दियो, छोड़ दियो, बहुत होई गया, बहुत होई गया, रहाई दियो, सुधर जाइए, ना बोली बोली कुछ जिज्जी, छोड़ दियो। अरे नाही रे छोटकी, कबनो से का समझाई बाटन कि रहाई दे, रहाई दे, चला जा, अब ना बोल कुछ, लेकिन तो ही माने वाला बाटे दजुर पुतवा, पटर पटर खाली खाल बोलते बाटे। बताओ कितना बेइज्जती हमार करी। अरे हे जिज्जी, तू से हम कहन गाना सुनावे के, तू ओका मारे पीटे लागियो। अब लड़ो झगड़ो ही वही हम जाइत बने, हमरे बूढ़ो गोड़ पइहे, अब वे जान पइहे कि मोटकी लगे रुकी रही, तो अब हमरे लिए बवाल खड़ा कर दियो, हमसे वैसे होई झगड़ा घरे फिर। बोल हरमिया बोल, बोल दजुर पुतवा, अब फिर कहा गई मेरा हुआ, फिर चिल्ला दे हमरे बीच में तो बोलबे, फिर पटर पटर बोल तो जबान चलत बाटे, बहुत बोले लाग बाटे तै। बड़ा दिन होई गया ना, मार मार नहीं करे हमारे हाथे से ना, अब सुधर जाबे तै। अच्छा नाही, अच्छा नाही बड़की अम्मा, अब कुछ नाही बोला, अम्मा छोड़ दियो तू, अम्मा छोड़ दियो, अब ना मारो, हमार पूरा दैया पिराए लागे, हमरे ऊपर लदी बाटे, तू छोड़ दियो ना। हे जिज्जी हे, छोड़ दियो, लड़का बाटे, देखत बाटे, रोवत बाटे, कोने तोरे दरेगो नहीं लागत बाटे, छोड़ दियो ही। भला भाई तुहू कवन मेर के मारे लागत हो? अब कसम खाए के मैं बड़की अम्मा, अब हम कुछ नहीं बोला, तू कुछ नहीं कहो, लेकिन तुम ना मारो, रहाई दियो, अम्मा जाए दियो, हम ही लागे चला जाए, मैं ना मारो कुछ, हम नहीं बोला, बोला। अच्छा हे कलुआ, अब तो जा, जा भाग यहाँ से, ना रहा नहीं तो अब मोटका जिज्जी के और गुस्सा लगी तो का और मरी है, चुपचाप मार के यहाँ से चला जाता है। नहीं, नहीं, यही बिना ये उत्पाद रहे, ये चाहत रहे कि हम कुछ पाई जाई, ओकरे बाद चुप मार के यहाँ से चल दी। अब पाई गए ना, भाग यहाँ से, कुछ बोलिए नहीं। ए भागो भला बहिनी, यही मेर मारे चाही, अपने लड़का हुआ, अब कहूँ ठाव ठाव लाग जाए, कहूँ ढेर चटाई जाए, तो का करबो? अपने लेके भगबो हर बार। अरे नाही बहिनी, बहुत ज्यादा बोलत रहा ये। अगर वो समय समय पर का तुरम नाही ना, तो बहुत बिगड़ जाए, जानती नाही तू। अरे लेकिन जिज्जी, तबो इतना नाही मारे रहा। अब बताओ, ओका मार के पीट डारी तू, रोवत बाटे, तबो ओकरे ऊपर हम के बाटी धइके छोड़ दिए चाही, लड़का हुए, समझदार हुई, समझ जाई। ए लड़का है ये, बियाह करे लायक उम्र हो गया बाटे, इनके कब जानकार है, कब समझदार है, हैं? बताओ, पटर पटर बोलत है कि अपने महतारी के अंदर बेइज्जती कर दे, केहू सामने जौन मेर का ये करता है। देखो जिज्जी, हमें नीक नहीं लागे, मने यही मेर मारे रहा, लड़का हुए, तोहरे नीचे में पड़ा बाटे, उ रोवत बाटे कि अम्मा छोड़ दियो, बड़की अम्मा छोड़ दियो, लेकिन तू सुधरे वाली नहीं हो, ना तो तू माने वाली हो, अपने वाली करबू। देख छोटकी, ढेर तहु ना बोल, नहीं तो हमरे गुस्सा लाग बाटे, अब हम तोह से होई जाई। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, हम कुछ नहीं बोले बाटे। चलो मटकना बच्ची, तू चलो, नहीं तो तोरो बूढ़ा सन होई जाई, लेट होत होई तू कहिया। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा, कमेंट करके बतावा जाओ। चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं अगले वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद।